बेटवा, कहाँ सज धज के जात है? अरे माई, जात रहे अपने मलकिनिया का आने ससुरारी, का भा? अरे मलकिनिया बिना बहुत काज होता। जब देखत है तोहन सब कौनो नमवा ही ना लेत हऊ, तो का करब, न लिया आई? तो कौन कमवा ओकर नमवा ले बिना? अरे आए हमहू पानी दाना दे। पानी दाना ना पावत हा तू? अरे अब दूसरे से कहे कुछ अलग बात हो, हम जात है अपन परिवार लिया के आई। ना लिया के आवे के बा। अच्छा ई बताओ माई, का दिक्कतिया बा ते कहत है जिन लिया आवा? हमें बहुत दिक्कतिया बा। बताओ कौन दिक्कत बा तोके? खाली हम इतने कहब, उ घरे के पनौती हौ, ओके जिन लिया आओ, जिन लिया आओ। तोहे पनौती बुझात न माई, हमरे लिए पनौती ना हो, हम जात है आने। जौन तोहे करे के होए अब करा, हमार परिवार हम लिया के आई। सुन ले। हाँ। अपने मन के करबे ना, हाँ, तो बहुत भोगबे। हाँ, हाँ, चला ठीक हो। हाँ। हाँ, जा। माई, लिया के गोड़ धइले। राज हमार गोड़ धरे के। आई गया लिया के, बड़ा खुश हैं। अरे अम्मा, काहे इतना नाराज हो? का हमरे हथों में कुछ लाग बाटे क्या? कुछ लाग नाय बे, तोहे बिना घर नाय बहुत उदास रहा। पहुँच गया तब से दन्न से। बहुत परेशान रहे नहीं बिना। काहे ना परेशान रहा? हमार परिवार और परेशान ना रहब? परेशान बाटा ना, लेके रहा अब। हाँ, लेके रख दे अटैची। जा लेके हटा। ले। हम ना ले तोहर अटैची। हे अम्मा, अपन अटैची के पेट में अम्मा, बनावा रहा। गुस्सा जिन, इहिम बायना हमार बाबू देहन, गहूम में काउ बटबू? जा लेके अपन बाटा, अपन खा, हमें ना चाहे। अरे अम्मा, तोहरे रहत में हम बाटब, कैसन ऐसन बोलत हऊ? हमें ना शोभा देत बा तोहर बायना, और तू लेके आए ना, सबसे ऊपर होई तोहई आने ज्ञान है, कैसे पूछे रहन है? अरे अम्मा, बेटवा बात पतोही आइबे कि अरे काहे गुस्सात हऊ? नहीं, हमें पतोही से ना खुश है हम। बीपी उपी हाई होत का है अम्मा के? चला आवा, चल जा। जा, हटा। झगड़ा केहे रहा का? नाहीं, कौनो झगड़ा उगड़ा ना भवा। चला। झाड़ भाऊ। मम्मी तोहर बाल निक के खूब झाड़ दे है, अब नैहरे जा सकत हो तू। जा अब नैहरे, तू अपन ख्याल रखू कायदे से। ठीक है बहू, अब हम जात हई नैहरे, अब तू घर दुआर अपन ख्याल से देखू, अब हमें तोहरे पे भरोसा बा, हमें दूसरे केहू भरोसा नाई बे। कायदे से लड़किया बच्चा खाना पानी टाइम टाइम से देखू केहू। अच्छा हमार बैगवा लेता हम चली। जात हई, ध्यान देहू घरे के। हाँ। अरे, हे अम्मा, अरे, अरे, अरे। हमारा अचरवा उल्टा बाटे। जवन बचावत रहे इनकर मारी ने, हम सोचे एकर मुँह न देखी, सामने पड़ गई। का जानी कहाँ से कौआ हकनौ हमरे सामने आई जात ही। कतौ यात्रा हमार खराब होइ गई, अब हम न जाब इनकर मारी। अम्मा, तोहार अचरवा उल्टा बाटे, नैहरे अपने जात हो, तोहार भाभी अभी मजाक उड़ाई, रचका बनवाई। रहा तो छुए के ना, अब तो तू कुल खराब कइ दहू, हमार जाब आइब कुल चौपट होइ गए। हम तोहार रास्ता बचावत रहे, तू हमरे सामने न परा, लेकिन जवन बचावत रहे तवन आइ के टपक परिन, टपक परिन अब हमरे सामने। अब हम न जाब, अब हम जाबे न करब। नाही अम्मा, कुछ न होए, तू जा, कुछ न होए अम्मा। जा लेके, अब हमार रास्ता खराब कइ देही, हम जाब न कतहूँ। भाग लेके तही जो, जो हम न जाब, हम जात रहे, हमार दिन खराब होइ गए। का रे माई? का बेटवा? कुलछिनिया के लिया आया है? तोहार बड़का भैया लिया के आयन है, और के लिया के आई है? तो जानत ही ओकरे आए से कितना तमाम प्रकार के हम लोग समस्या के सामना करे के पड़त, पनौती है उ। का भड़का है हो इतना? तोरे भैया तो लेके आए, लिया के आए ना कूद के। भैया लिया के आए हैं? चल अच्छा, बहुत बड़ी गलती करेन ओके लिया के आए हैं। मौसी के लड़की के शादी पर अब ते कहत रही ने? हाँ। साड़ी उड़ी लिया बाटे? हाँ बेटवा, साड़ी उड़ी लिया एक बार जा, दो तीन ठे ले ले ना, नेवतौ करे के होए, एनहू जाई, एनहू के चाहे, हमहू के चाहे। चल ठीक बाटे, हम जाते हैं। ठीक बा, जाते हैं। जा ले ले। चला कुछ और काम वाम करबू की? कहो हे? का भैया? तोहे गड़िया पोछे के, फालतू में तू पोछत हऊ? अरे छोटकू, कैसन दनका है, कौनो बात होई का? वो जवैया रहन बजारे, हम कही रची पोछ देई। तू जानत हो तोहरे बारे में ना, बनाओ काम बिगड़ जाए, जौन काम में तू हाथ लगाए दे, तू काहे गड़िया फालतू में छुअत हो तू? फालतू में? हम जानी हमरे वो नहीं जाई हैं। फालतू काम जिन करा कर, हटा इनसे। दिमाग खराब कर देतू तू फालतू में। का रे माई, भैया के ऊपर हमें बहुत दिमाग खराब भवा। का भा बेटवा? ओके फालतू में लियाइ देन, गाड़ी छुई दे, हमार दिमाग खराब होई के। का भा, गाड़ी छुई दे, जिन जा। उ तो हरदम चारों ओर पहुँची रहत है, जहाँ मने करा, जहाँ रास्ता पर हरदम, हर पल उ हमरे सबके रास्ता परत रहत है। बिहाने मौसी के लड़की के शादी हो, अगर न जाब कैसे कमवा हो, कैसे साड़ी लियाई? जा तब, जा तब, देखा का समझा जाए। चल ठीक बाटे, हम जाते हैं, लेकिन बहुत दिमाग हमार खराब भा बा। जा संभल के जा, जा। फंसल बा का जानी का कहत हन, तनकी सुनत है, देखा का कहत हन। आय? हमारी जन एक्सीडेंट होइ गई बा का? हेलो, हाँ भैया, का भा? अरे राम रे, कहाँ गिरा हो? ज्यादा घाव लग बा? अरे मोरे बापा हो, केउ बा ना लगा? बाटेन, अच्छा, अच्छा, उठावे हम पहुँचत हई। अरे, उ कुल मच्छिनिया आज गाड़ी छुई देहे रही, ओकर विशेष कतौ जाए ना मलच्छिनिया के। बार बार कहित गाड़ी तै जिन छू, कौनो चीज जिन छू, सामने जिन पर, लेकिन ई मलच्छिनिया मानत ना। हमरे बेटवा का होई, अब का करी हम? धीरे से डाका दुआरी, अबहीं बेटी बाटू कुंवारी। अरे हे मलच्छिनिया। का अम्मा? हम तोके बार बार मने करी था, तै का करे गड़िया पोछत रही है। अरे अम्मा, कैसन तू घबरात हो? करे हमरे बेटउआ से तो गाड़ी खाई गई मलच्छिनिया। पता ना का गई, तै गाड़ी छुई दी, गए वहाँ लड़ भिड़ गया। अब हम का करी? अरे अम्मा, हेलमेट न लगाए रहा होइहे, कतौ गाना वाना बाजत रहा होए, ताकत रहा होइहे। अरे मोरी माई, अब तो तै सरिया धोई देही। आज से सुन ले, अब तो जवन किही किही हमार बेटवा कतौ जाए, सामने जिन पारी, केहू जाए कतौ, केहू के सामने जिन पारी, कौनो चीज जिन छुई, हम इतने तोके सवाचब। अब तो हमार जवन किही किही, अरे मोरी माई हो, अब हम का करी? ई कुल गलत जिन सोचा, के जान कौनो लड़की उड़की ताकत रहा हो। अब गलत सोच लिहस ना, अब गलत ही गलत कुछ सोचे, अब हम का करी? के जान जौन बरवा वो बनवाए जात है, ओकर दुकान दाढ़ी वाढ़ी बनवावे बिना हेरत रहा होय। कुल अपने मनई बनाई लेहू। आपन जिन सोचू कि हम जहाँ जहाँ जात है, ये जाओ जे रास्ता परत है, ए अम्मा। कुल अनदेखई होत बा। ए अम्मा, के जान ब्रेकरवा पे तेजी से ब्रेकिया मार देहे होय। अब छछन न बताइन न हमें। नहीं अम्मा, अपने आप से ख्याल रखे के चाहे। अब जवन किहू किहू, आज से हम तोहे समझाए देत हई, केहू के सामने जिन परू, कौनो चीज जिन छू, जे जहाँ जात रहे, ओकर रास्ता एकदम जिन तू टोकू टाकू, हट जात है। तू कैसन चढ़ी चली आऊ हो, तो बड़ा बूढ़ा के साथ देत हो। कही था गाड़ी वाड़ी जिन छुआ करा, उनका तब जावा करा। काहे तू छुआ तू? ओनाही एक एक कोठरी में बंद कर देवा करा जानू, कतौ जिन जावा करा। हाँ भैया, ये मेहरारू गए है भाई, लियाए काहे है, 1.5 साल परी रही भाई, नैहरे केउ पूछत ना रहा। हाँ, अब खाना पानी आराम से हमें मिलतो बा, आराम से जिए। ये हो हे, का भरे? कहाँ गप्पा मारत बाटा? छोटकू जाने के पता न कैसे गोड़े में चोट लग गई। अम्मा हमें बन्ने बिगड़ के गईन है। अरे कुदार फरसा करत रहा होए, लाग होए। गाड़ी ले गए रहन रोडे पे। एक्सीडेंट हो गया? हाँ, उहे कहीं नहीं आए पावत रहे। अरे कब भा रे? अरे उहे पता न कैसन बियाह हुआ है, बिना कपड़ा उपड़ा आने गया रहन। अरे तब देखत का हऊ, जल्दी जाई हम। अरे सोचा जिन जा। मारन चौपटा हऊ के हर के जिन जा, आने जिन जा, कुल अच्छी नहीं अकली आई, आई के मारन। अरे माई, माई, माई। अच्छा बिल्कुल तू जिन छुआ। का रे माई? अरे देखत हई चल ना पावत हन रे, का ई कुल का कहत हई बिल्कुल जिन छुआ? तोहरे नाते कुल होत बा। हमरे नाते का भरे? इतना दिन से मने करे रहे मलछिनिया काने जिन जा, जिन जा। जब से आई बा तब से कुछ न कुछ, कुछ न कुछ होत ही बा। हट जा भैया, छुआ जिन हमारे राजू, मारत हमार गोड़ हाथ तोड़ दे, साथ गाड़ी छू दे। का भरे बताइबे कुछ? तोर मेहरारू परौती हो भैया, ऐसन कर हमार गोड़ हाथ आज पूरा एकदम नाश हो, पूरा लड़ गए। का लाग, हमरे में का लाग बा? अरे तो को साथ रात दिन रहत है भाई, तो छू देबे तब हम नाश हो जाब। अरे पगलेट है का रे? नहीं, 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 हमें रात छू के। चल। ए, देखा, मारन चौपटा हऊ, चौपट कइ आयन, एतनी बेला हमार लड़के के थम ना आई भे। चल, चल। उ मलछिनिया का नहीं ना गहोत त कुछ ना होत घरे में। उ मलछिनिया का नहीं ना गहोत त कुछ होत ना। अरे माई, इतना जिन गलत गलत बोले, जवन अनहोनी हो, होई गई त का करी अब, बताओ। जिनकी तना रखा ही देहे, वही बिना आने के रहा हो क्या तू? अरे। भाई है तू, दुश्मन है तू। अरे कुछ जिन बोल भाई। काहे ना बोली? जवन जब से लेके आई है कि स्वतंत्र रोटी खात बा, एक दाएं। अरे, स्वतंत्र रोटी खात हऊ, जाते खात हऊ ने। न हमरे मेहरारू के सुकर रहे दे, न महतारी के, न केहू के। जब से आए बा, पूरा जिंदगी ले लेत बा सबका। अरे बप्पा रे बप्पा, बैठ भैया, बैठ। बैठ, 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 बैठ। अरे बप्पा रे बप्पा। अरे बाप रे बाप। गोड़ तो ले लेहेस, अब पंचो का होए? भैया, मुड़ा ऊपर करा भैया। लेके आ गया है ना? हाँ। पहुँचा गया है ना? हाँ। अब छू जिन, जो भी पनौती एक लेके रहो, पनौती एक नाते। अरे जो भैया, बहुत बोलत है माई तैं। हाँ, जो बहुत भैया। बोला ही परे। जो हट ऐसा, जो हट। बहुत अब तो आए जिन। दिमाग खराब। उही दलिद्दरिनिया के नाते कुल होत बा। कुल होत वही के नाते। जब मने कहे, "भैया जिन जा, भैया जिन जा," लेकिन ना माना। जब से लेके आके सोझे जिए खाए नहीं पावत बा। कुछ ना, कुछ ना माई। बाप रे बाप, अब हम का करी, का करी, हम कहाँ लेके जाई? अरे माई, जो तनी पानी वानी ले आओ रे। अरे भैया, जात है, लेके आवत है। ला भैया, पानी उठा, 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 उठा। अरे माई, दे रे। ला पी ले। अरे छोटकू, कहाँ लाग तोहरे? आई गई चुआवे। मारू तो गाड़ी छुई के देहिया हमार पूरा नाश होई गई, हम तो गिर गए। छोटकू, यही लाग है? अरे हमार गोड़ पूरा एकदम पूरा टूट गया। अरे अम्मा, छोटकू कैसे लग गवा? तू छुए जिन, तोहई जब से आऊ तबे से मारत हऊ, सोरे धोई देत हऊ। एकदम बिल्कुल ना तोहई छुए। गोड़वा में त लाग, हम मना तोहई करे रहे कि तू मानू ना, जवन हो गड़िया छुई दो। अरे छोटकू, तोहरे हट के चली जाएंगे से। चुगावे ना जी ना। अरे का भाई? गाड़ी छुई दुआ, ई कुल जिन कहा। ऐसे ऐसे बोला ताई ना, पंचा देखत जरा जी, कहाँ लाग तू बच गया भगवान की दुआ से। गोड़ पे आज हमार समझ ल भगवान एकदम हल्का हम मने करत हई, हम मने करत हई, केतना दिन तू आवत हऊ। मारू डर गया आऊ है, जब से आऊ तब से एक न एक, एक न एक आफत खड़ी बाटे, एक न एक आफत खड़ी। मुँह बिगाड़ू जिन, हट के चली जा यहाँ से। माई रे, बहुत जल्दी जैसे आए के नैहरे भेज देना है, का कांड और हो जाए, हम मर गया। ए छोटकू, तोहार गोड़ धरी, हम नैहरे वैहरे ना जाब। आज तो हमरे गोड़वा में लाग बिहान कुछ और हो जाए, ऐसे ले जाई लेके हमके ई। काहे ना हटत हईन? काहे ना हटत हईन? ए हो, ए। का? गाय भैंसी के पड़वा के चक्कर में पड़ा है। का भा बतिया भा? छोटकू जने के हमहू तनके देखे चली गए। हाँ। हमका बन्ने बन्ने अम्मा मारिन, छोटकू धितकारन, और छोटका जने धितकारन। नैहरे चला पहुँचाए, हम तोहरे घरे न रहबे। अरे हम त हई, का टेंशन तै लेत हई? अरे तू त हा, हमें लतियाई बहाई देत हन, तोहरे रहे का फायदा? हमें हमरे नैहरे पहुँचावा चला। अरे हम हई, काहे इतना लेते आई ना। अरे तू अकेला जा, हम नैहरे जाबे। नैहरे जाबी? हाँ, नैहरे जाब। हम केथा बिदा जाबी ते नैहरवा? अरे हमें हर परगे कहत हन, पनौती हो, हो। हम तुझे कर जात हो, हमार काम भी हमें रहब ना। चल, जैसे लिया आई, चल तोके वैसे पहुँचाई दे। हाँ, वैसे में ऐसे ही चलब, ऐसे में पैदल ही पधारब हम, चला तू। अरे हे अम्मा, हवा पनौतिया के लिया गन भैया। गए? हाँ, लिया गए नहीं। जला, जना में से भगावे के नाई परा, कहे के नाई परा, अपने मने चली गई। ठीक भै, जाए दे। अरे हे माई। का भैया, का भैया? का पनौतिया चली गई? गई, भले चली गई। चला बैठा तू, बैठा, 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 बैठा। जना हमें सब कुछ कहे सुने के नाई परे, जना चली गई। चल, अपने बड़ी मन। खुशी भई, जना चली त गई, अब घरे में सुख शांति रहे। सही कहे बेटवा, अब घर में सुख शांति मिले, अब ना केहू परेशानी आए। अब कौनो परेशानी नहीं आए माई, अब हमने सुख शांति से रहब। हाँ बेटवा। चल माई, चल जाए, ठीक। चला, चला, तोहर तनकी दवाई वाई दे दे, खाई वाई ले, आराम हो जाए, जाए दे। ठीक। हाय, आय माई हो, अरे माई हो, पता न का होई गया। हाय, इतना गोड़वा फाटा जात रे। हाय, हाय। अम्मा, का भा? अरे का माई, का भा रे? अरे बेटवा, रोज रोज थोर थोर पिरात रहा, आज त हथवा गोड़वा कुल फाटा जात, समझी में नहीं आवत का होई गया। हाँ, चल हमें दवाई देवाओ रे भैया। चल माई, चल, ठीक बा। अरे कुछ भा ना बा, खाली नाटक करे हन, पैसा खींचे के मारी बिटिया के भेजे। अरे बाप इतने फालतू बोलत है रे हमरे महतारी के। अरे माई। पैसा खींचे के, हमरे का महतारी के फालतू बोला तो पैसा खींचे के नौटंकी करे। अरे देख ल्या, ये हईन पतोह। अरे राम, ई पतोह हईन, कहत हईन नौटंकी किहे हईन। बीमारी ना आए भाई बे। चल बेटवा, चल हमें दवाई देवा। चल। अरे माई। अरे का बेटवा? पनौतिया चली गई तब तय कैसे बेराम होई गई रे? ये टेंशन पकड़े बा हमरे। वो तो कहत है खाली पैसा खींचे बिना के नखड़ा बनाए हैं। अरे फार बात के बोलत है रे ये कुल। अरे बापा। पैसा खींचे के नखड़ा बनाए हैं, फालतू फालतू के पति बोलत है। अरे बेटवा, देखा ही है। चल माई, आराम से एकदम। आय, पतोही हन केहू खाइन ना आय। पतोही केहू अरे माई हो। जान जो सही कहत है। आय, अरे बेटवा, का बताएन डॉक्टर हमें? अरे माई, डॉक्टर बताएन तोरे देही में खूने कमी होई गे बाटे जवन हो, इही के नाते तोर गोड़वा हथवा कुल फाटत है। आय। और सतावा बूढ़ा, अबे आय, खूनवा कमी बा, फिर पानियो कमी हो जाए तो। फालतू बोलत ही रे बुढ़िया। अरे राम, ये देख ले पतोही हैं, हरदम सरापत हैं। हमरे खून कम होई के, कहाँ से पैसा कौड़ी आए, कैसे खून चढ़े, कैसे का होए? चल माई, टेंशन जिन ले, ते घरा चल, ओकरे बाद जवन हो हम बताई पैसा कौड़ी कैसे कहाँ से आए। इंतजाम होए, चल। अरे बेटवा, अब तो घरौ पहुँच गए, अब कहाँ पैसा कौड़ी के इंतजाम होए? ई बतिया माई ते सही कहा थे, पैसा वैसा त हमरौ ना, अब हमरौ कुछ समझ ना आवत, अब का करी जे। अरे, अब हमरे में खून केहू के मिलबो नाई करत। हाँ माई, पूरे परिवार में जवन हौ, तोर खून केहू से मिलत नाई जवन हौ। हमरो समझ ना आवत, अब का करी जवन हौ। अरे बेटवा, एक बात ई बताओ, पनौतिया कवन खून हौ? हाँ माई, सही बात है कही। तोर खून ओ ग्रुप पॉजिटिव हौ, ओहू क ओ ग्रुप पॉजिटिव हौ, तोर खून ओकर खून मिलत है। हाँ बेटवा, कौनो उपाय कई के जाता पनौतिये के लियाई अउता बेटवा। अच्छा माई, बताओ, पनौतिये के हम जाई लियाई का? इतना घर में पूरी दुनिया भर के समस्या भई, अगर फिर लियाई तो ओकरे देहिया चढ़वाई देब, फिर और पर का दिक्कत हो जाए, का करबी तैं? नाही बेटवा, ई कुल बवाल जिन छोड़ा, जाए के कौनो हाल से ओके कौनो उपाय कई के लियाई आवा। चल ठीक माई, तो हम जात हई। हाँ बेटवा, जा लियाई आवा। माई ध्यान दे, हम जाते जाते ओके लियाई के आई। हाँ, हाँ। अरे माई, ले लियाई का ये भौजी के। अरे अम्मा, कैसन हमका बलवाऊ है? अरे, बोलवाए, तबीयत खराब बा, तू न अइबू? अरे अम्मा, हम तो तोहरे आगे पड़ जात रहे, तोहरे दुनिया भरे विपद छाई लेत रही। अब तो हम आई है, कहीं और कुछ ना अनर्थ होइ जाए, जवन बर्दाश्त न किया जाए सके। अरे नाही, नाही बहू, ऐसन गलत अंधविश्वास मत सोचा। हाय, हाय, हाय। कैसन बूढ़ा बहुत लाइन पाई गए हो। हमरे बहुत डर लागत है, कहीं अनहोनी त ना का हमें आज जस लागे। नाही, नाही, कुछ ना, कौनो ऐसन बात नाही बा, तोहे कुछ जस ना लागे। अच्छा, का हमें बलवाऊ है, बताइबू कुछ? अरे, बहुत जरूरी बा, बिना तोहरे हम जीबे न करब। हाय। का दिक्कत होइगी, बिना हमरे तू न जीबू? हाय। सूर्य कहीं पश्चिम से ना उग गयन का? ए माई, साफ साफ कहती काहे कि हमरे देह में खूने के कमी होई बाटे, हमार खून केहू से मिलत जुलत नाई बाटे, हमें बहुत समस्या बा जवन हो, समझौती काहे जवन हमें नहीं? अरे बतिया उहे त कहत हई। अरे बहू, तोहार खुनो हमार खुनो एक्कई है। हाँ, तोहरे खुनो दन बेला पैसा कौड़ी के बड़ी परेशानी बा, तोहरे खुनो हमरे उतरवा चढ़वाई ही। अरे अम्मा, कहीं तोहार खुनवा घटा बा, तोहार दिमकवा नाई गड़बड़ होई बा का? हमार खुनवा तोहरे शरीरिया में जाए, कहीं तोहार शरीरिया के नसिया नसियन फाट जाए। नहीं बहू, ऐसन कौनो बात नाई हउवे। अरे, जब तोहरे आगे पड़ जात रहे, घरा पूरा भूकंप के नाई हिल जात रहा, अब हमार खुनवा तोहरे दहिया में जाए, तोहार नसिये फाट जाए, तोहार कुल लड़का अनाथ हो जइहें, बिना महतारी क हो जइहें। का ऐसन हम हेरत हौ खून चढ़वावे बिना? अरे। कैसे पूछे पाछे के लिए क्या है? अरे भैया, माई। तोहे नाई पता बा? हमें कौनो पता होता ना, का बताओ? माई के देही में खूने कमी होई के बाटे, डॉक्टर बताए, हाथ गोड़ पिरात है, कारण जल्दी खून चढ़वाओ, नहीं बूढ़ा बची हो, चिही न मर जाई। यही के नाते गए लिया चला आए, माई खुनवा से भाभी खुनवा मिलत जुलत रहा। एको आखर हमसे पूछे पाछे, उ पनौतिया के लिया क्या है भाई, कुछ अनहोनी हो जाए तब? अरे का करी भैया, तोसे ना पूछे जवन हो, माई हमार जीव छेक ले है। हे, बुरा जिन माना, कहीं और कुछ केथऊ न तैयारी होए लागे, हम ना जानत रहे। करे माई, और कुछ हो जाए, अनहोनी हो जाए, त खून चढ़वावे जात है, एकर बताओ का होए? अरे बेटवा, इतना अंधविश्वास में जिन परत जा, कुछ न होए। एकरे पहले कौन अंधविश्वास रहा? इनका दिमाग गड़बड़ा गया भाई सम्मत। कवन डॉक्टर कहन खून के कमी बाबा? अरे हम जो ले रहे दिखावे जवन हो। जौनपुर? हाँ। तब का करबू हो? हमरे बहुत डर लागत, बिना महतारी क होइ जाब त का होए? हाँ। अगर हम मरब त मेहरारू आइ जाए, महतारी ना मिले। अरे बेटवा, अगर महतारी जोगवा, अगर महतारी के मुँह देखे चाह, त ले चल के खुनवा उनकर उतरवाई के हमरे चढ़वाई दे। और ना चाहत होवत भैया, जवन सोचा, अब का करबै करी, पैसा। अरे अम्मा, तू टेंशन जिन ले, चला भाई, हम आपन खून चला, माई नहीं मर जाए, कुछ हो जाए भैया, जल्दी करा लिया, चला। चला। आपन खून उतरवाई दे। का करी, इनके के जान यही से आराम हो जाए। चल माई, चल खून उतरवाए, चल। हाँ। खून उतरवा के चढ़वाए दे।